तो भोला लवार का। ए उस्ताद जी, ए उस्ताद जी, अब तोरे एको मिलन ना रहा जी। जौन कुछ बोले क होय, चलियो हमार माइक पकड़ तब बोल। या बाबा के रह जाओ, बाबा के रह के गुजारा कइ लो, लेकिन तोहरे नहीं। बाबा। अल्लाह कसम। बाबा के रही हो। बक, बक। तुमका नहीं पता है बाबा के बारे में। बाबा के बारे में नहीं मालूम। बाबा बड़े छिंदरा हैं। ये कस कहे? ए बहिनी, हमें जौन मर्द खूब करकरौआ दारू पियत होई, जौन मर्द खूब करकरौआ दारू पियत होई, वही किहाँ हमसे जावा जाए। कि ओकर रात बिरात का घेंघा डबोट मार डारा जाए और ठेलुआ से खाली घर चलाए। ई बताओ, दारू के बारे में अगर पूछो तो हमसे ज्यादा नहीं छोड़ क्या है? हम देई देवता क नाई छोड़ी थे हाली। तब्बे आई रहो असरान परी रहे उठे ना। अत्ती देर चिरौरी किहो हो जाए, तब जान लो देवी देवता कौन मेर सहाय लग गए, आज बियाई जाए। अभी मुड़वा दगत है। सहाय दादा लाग गया, हुआँ वाले सहाय दादा। वाह, वाह, वाह। राम सहाय लाग गया। ए मेहरारू, कैसे? हेलो। हे उस्ताद जी, सुना हमार राजा, तोहरे हम ना रहिबे, तोहरे हम ना रहिबे, चाहे हम चले जाए बुढ़ऊ बाबा के रह लेबे तब ठीक। तो बताओ कौन कमी है ना रही? तोहरे सब कमी न कमी है। बताओ। तोहरे अन्न छोड़ के सब पर पट्टे है। हाँ। हाँ। आ तोहरे न रहिबे, हाँ। जब से तू हमार गवन लाए हो, तोहका फेटारा काटे, हाँ। आ हमार बाप, हमार महतारी तोहरे यहाँ बियाह नाई करत रही। हाँ। मुली दाही जार, ई कई अम्मा सारा दिन, सारी रात, दिन दोपहर एक डड़कई डारी। तब कहे? इनकई महतारी एक डड़कई डारी न भैया गाँव वाले, तब हमार बप्पा उठाए के इनकी अम्मा के कुल कई दी। ए मेहरारू। काहे? तोहरे गौवा वालन गर्ज रहा, समगड़ा वालन गर्ज रहा। आए टढ़वा जंगरावल वालन गर्ज रहा। तो 17 दूना 34 दफे गर्ज रहा। अच्छा। तो तोहार चारू जन के अम्मा गई हमरे बप्पा के सोहराइन, तो हमार बप्पा के तोरे अम्मा के। तोहका फेटारा खाई ले, तोहर कांच कुरे जाए। हमार बिहा। तोहार अम्मा बप्पा। हमार बिहा। अम्मा बप्पा तोहर दुई जने टमाटर ले ले जात रहे। हाँ। हमरे बप्पा के ललचुआवत रहे, ललचुआवत। हमरे बप्पा के नूनी चाट के घाव कइ दिन तब तोरे किहिन ना बिहा। तोहका फेटारा खाइ ले, नहीं तो कोई करत और तोरे चुरिया के धुनान नहीं लिखा रहा। के? कहो कसम खाइ ली, तू चारू जनी चली जाओ, अगर बलावे जेबे तब बतायो। बलावे जेबे, हाँ। तो बतायो। अतना एक गोहूँ लेबे। अच्छा। अतना एक गोहूँ लेबे, हाँ। त के पालेसरो चली जाइबे। अच्छा। पैसा लेबे वर्मा जी के यहाँ से। हाँ। हैं? हाँ। त अतनी मोट मोट रोटी बनइबे। काहे? और बनाई के लेबे खाए। हाँ। लेकिन तोहरे चारू जन के चूल्हा में लकड़ी डावे न जाइबे। काटे नहीं गए। ये आएगी हमारे उमेश यादव जी। भैया तो आशिकी अपन कम कइ दो, हमार करे जाऊ। आएगी हमारे उमेश यादव जी, बच्चे के न्यौछावर में 100 रुपये न्योता देते हैं हमारे पार्टी, धन्यवाद। और उनके लिए मैं क्या कहती हूँ? ये आगे हमारे ननकाई दूबे भाई साहेब, ये 50 रुपया न्यौछावर दे रहे हैं, धन्यवाद। लेकिन बहनी क्या कहना है बताइए। आएंगे लड़कवा के नाना। अच्छा। लिखा नहीं जाएगा। आएगे लड़कवा के नाना, 50 रुपया प्रसन्न शानदार इनाम। और लड़कवा के फूफा कहूँ ये हर बार लुकात हैं, उनका सिबेरे भरे दीवार चाहे देख लियो। लड़कवा के नाना कम न समझो। आय? लड़कवा के नाना तोका कै रुपया दे? हमें 50 दे। 50। और का? रुपया देने 50। हाँ। लड़कवा के नाना। लड़कवा के नाना आए हैं, लड़कवा के नानी आई हैं। तुमका लड़कवा के मामी माम। ठीक है, चलिए लहचारी में आइए। हेलो। अरे कोठवा पर चढ़।